ठंडे पानी से नहाना चाहिए। गाना आए या ना आए, गाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए। हे कलुआ, हे, का कहे है छेदी काका कइहाँ? जौन कहे है अपने गलती कर माफी मांग चल। अपने से बड़े बुजुर्ग का यह मेर बोला जात है? हमरे पूरा गलतिया ना है अम्मा, उनहू का गलतिया है। वो यह मेर मजाक करत है कि सुन लेहो तो काने के तरे धुआं निकल जाई। अरे वो बूढ़ बुजुर्ग है तो मजाक कइ दीन तो का भवा दहिजरी पूत? अच्छा ठीक है मम्मी, हम माफी मांगे लीत है, हम कहेन ना भाड़ में जाए तो अब ना जाए, और अगर चले गए होए तो वापस चला आवे। देखत हिउ ललका, देखत हिउ, ऐसे एकर बात रहत है। ई तुहरे लड़का होए का? का कही छेदी काका, हमार तो जीव कचुआए दिहिसी। अब की इनके बप्पा आवे, बस इनहू कइहाँ हुए बम्बई भेज देई, बस हुए नौकरी करे, हुए गिलास उलास धोवे। मम्मी, हमें टोपा समझे हो का? हम होटल गिलास धोइब? जैसे हमें ड्यूटी पे लगइहैं, तैसे संझा कइहाँ 112 डायल करब और आपन आधार कार्ड दिखाइब और उनसे हम कह देबे कि ये हमसे जबरदस्ती काम करवावत है और हम 18 साल से अभी नीचे हन। होटलवा होटलवा सीज ना हो जाए तो हमार नाम कल्लू ना है। देखत हिउ ललका, देखत हिउ, लड़का पैदा किहो है कि राकेट पैदा किहो है? अतना तेज है, एकदम बेशरम है, बेहया है सार। हाँ, जौन पैदा नंगे भएन ना। अच्छा जा, हमरे निगाहे से डोल जा ठइन से ना। जा, बड़के बप्पा तहार चौराहे पे ठेला लगाए हैं केला के, हुआं जा बेचवाओ। ई तहार मनई मनई से शिकायत ना सुन पाइबे हम। केला ले लियो, केला, हरी छाल केला, भुसावल वाला केला। आओ भैया, लाग गए ठेला बनवारी के। लेव रस्ते कई माल सस्ते मा। लेव लूट के माल छूट मा, लूट के माल छूट मा। लियो ताजा ताजा केरा। लूट लेव भैया, लूट लेव, बनवारी बौराई गए आज। अरे केरा कैसे दिहो भैया? आओ काका, केरा लइ लेव, लइ लेव, 60 रुपया दर्जन। अरे काहे चूना लगावत हो भैया, कुछ सस्ता लगाए लो। सुनो ऐसी, चूना लगावत होइहैं पान वाले, और हम बेचित है केरा। लेक होय लेव, और नहीं तो संधे खसक लेव हियाँ से। अरे हमार मतलब ई नाई रहा, हम ई कहा चाहित है कि थोड़े भाव से लगाए लो। हाँ, यह मेर बतुआओ तो नीको लागे, खुश होई गन हम तोहरे बात से। चलो ठीक है, हम तोहरे लिए 100 रुपया के 20 केला लगाए देबे। ठीक है भैया, दे दो, कौनो बात नाई है। अरे वाह बड़के बप्पा, बहुत बढ़िया चूना लगावत हो यार। 60 रुपया में एक दर्जन और 100 रुपया के 20 केरा, तब बतिया तो एक्के परा। कल्लू, अबहीं तू ना जान पई हो, ई होय बिजनेस के ट्रिक। बहुत बढ़िया बड़के बप्पा, लियो केरा, ले लो केरा, लूट के माल छूट मा, खाओ तब्बो पछताओ, ना खाओ तब्बो पछताओ। ले लियो हरी छाल केला, भुसावल वाला केला। केरा कैसे दियो भैया? ऐसा है बहन जी, पहले तो आप गुटखा थुक्के तब बात करो। काहे से कि नवरात्रि लाग गा है और सबके घर मा केरा जात है, तो ई उचित बात नाई है। यही मारे कहित है कि थूक दो गुटखा, ये पहर तोहार थूक परत होई। गुटखा हम नाई खाइत है भैया, हमार ऐसे बोलिए है। अच्छा अच्छा, कौनो बात नाई है, बताओ केरा कत्तेक देई? का हिसाब दियो भैया? ले लो केरा, सबसे सस्ता सबसे मद्दा, 60 रुपया दर्जन। अरे भैया, यस ना करो, हम हिये से रोज खरीदित है। अरे बहन जी, कुछ भगवानों का डराओ, ऊपरों वाले का डराओ। अबहीं आजे से हम दुकान शुरू किए हन, और तू कहत हो कि हम रोज हिये से लेके जाइत है। ई झुठाई नाई अच्छी बात है। हम तोरे हियाँ लेबे ना करबे। हम तुहें देबे न करबे। ई मेहररुअन का यह काम है, भाव पूछिहें केला के, सेव के, अनार के, अंगूर के, त के खरीदिहें का? आधा किलो भिंडी, 10 रुपया के भिंडी ले लेहैं और ओका ले जइहें बनाए के घर भर खइहें। कहिहें बड़ा महंगाई है, 10 रुपया के भिंडी ले ले, वो घर भर खावा जाए। आज तो बड़ा सन्नाटा लागत है बे कलुआ, का बात है? रुक जाओ बड़के बप्पा, हम्मे बोले दियो तो सब्बे देखो भर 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 बिकाई। ले लो केरा, ले लो केरा। अरे भैया, का बेचत हो? लहसुन बेचित है, लहसुन। ई कौन बात होय हो तोहार? मने तुहें बिलगात नाई है, अखिया में मोतियाबिंद होई गा है का? अच्छा, ज्यादा गुस्सा न देवाओ, ई बताओ कि केरा का भाव देत हो? केरा दर्जन के हिसाब से दिहन। अरे हाँ यार, कौन भाव? कै रुपया दर्जन देत हो? बढ़िया नंबर 1 केरा है, 60 रुपया दर्जन है। ठीक है, एक दर्जन दइ देउ। लेव पकड़ेव ढंग से, अगर नीचे गिर जाए तो हमार कौनो जिम्मेदारी ना होई, एका जाने रहो। तू का सोच लिहो रहा, अगर निचवा गिर जात तो 1 रुपया तुहका न देतेन। रुपया चिंता तू ना करो बेटा, हम मार के ले ले वाले में के होई। जल्दी से 60 रुपया निकाल लो, कड़ी कड़ी नोट एकदम। अरे यार, तू एकदम टोपा आदमी हो, मने यह जमाना में यहाँ कोई रुपया लेके चलत है? ऑनलाइन का जमाना है, ऑनलाइन से डाल दिया जाता है चाहे जेकरे में यहाँ। नाही, ऑनलाइन हम नाही लीते भैया। अरे यार, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए और तुम यार ऑनलाइन खाते में पैसा ही नहीं लेते हो। ऑनलाइन पैसा लेबे तो ऑनलाइन तुका केरवो देबे, व्हाट्सएप पर भेज देबे, घर भर खाए लिहो। अब ई कौन बात हो यार, आखिर तुम्हें दिक्कत का है? चलो ज्यादा हम्मे सिखाओ ना, हम्मे सब पता है। ऐसन फ्रॉड वाला ऐप आवत है कि ओमहा टिक्कौ लाग जात है और सही के निशान तुका दिखाई और तोहरे खाता में यहाँ पैसो ना आई और फ्रॉड होइ जाई तोहरे साथे। बताओ, ऐसन ऐसन फ्रॉड होए लाग है। हम मोबाइल पर पैसा लेब बंद कर दिहन है भैया, हमें नगद पैसा चाहिए बस। अच्छा ठीक है, ऑनलाइन न लेहो तो खाता में लिख लो, काल तुम्हें पैसा हम दे देब। यही इतना तो हमरे बाप सिखाइन नहीं। अरे यार, 40-50 खाए के तोहार हम राजा ना हो जाबे, यस गिरा हो तू। जेब खाली है, अपने जेब में 40-50 नाई धरे हो। और तनी भैया बात देखो इनके। चलो ठीक है, अगर तोहरे जेब में पैसा नाई है तो केरा उठाए के हमरे ठेला धइ दो। लियो तू अपन केला पकड़ो, हमें ना चाहिए केला वाला। बड़ा टोपा आदमी है सार। लेव केरा, लेव केरा, बात बोलो छान के, केरा ले जाओ जान के। आज तो ग्राहके ग्राहक आवत हैं, आज बड़के बप्पा के लैटरी लाग है। अरे लैटरी लैटरिंग ना कह रे, लाटरी कहा जात है, लाटरी। अरे भैया, केरा कैसन दिहो? 60 रुपया दर्जन। एक दर्जन दे दो, अब काल पैसा देई तो चली? केरा काल देई तो चली? ई कवन बात हुए भैया, यक्के दिन के तो बात है। ऐसा है बहन जी, खेत रेहन पर धइ के पूंजी लगायन है, अब अगर यह मेर उधार हम दे लगबे तो वहका करे के पड़ी बैनामा, समझो? अरे दे दो बड़के बप्पा, अतना मासूम है बेचारो। देख कलुआ, ई बनवारी के दिल होए, कौनो केला के छिलका ना होए कि फिसल जाए। अच्छा। अच्छा नहीं घंटा, आज तक जितना बिजनेस और जितना धंधा कियन है, सब में घाटा लाग है, बंद होइ गए है। अब यहू धंधवा नाई बंद करे के हम्मे, समझे? आयो हमरे उधर कौनो दिन, तब तुहका हम छेड़खानी में यहाँ बझाई दई जरी पुताऊ। बड़के बप्पा, दुकानदारियो में यहाँ बड़ा रिस्क है। हे कान खजूरा, केरा कैसे दिहे बे? पहिले तो इज्जत से बोल बे, और दूसरी बात ई समझ ले कि केरा 60 रुपया दर्जन दीत है। एक ठौरे के बताओ, एक ठौरे के दर्जन नाई लेक है, एक ठो बताओ। ये केरा 5 रुपया का है। अरे 3 रुपये के दई देव यार। 3 रुपये केरा न पइहो, छिलका पइहो। ई ल्यो 2 रुपया, छिलका धइ ल्यो और केरा हम्मे दे दो। देखो भाई, हमार दिमाग ना खराब करो, दिमाग हमार वैसे बहुत गरम है। और चले जाओ, 2 रुपया के चूरन खरीद लो और खाते घर तक चले जाओ। चलो वहाँ चलो, ग्राहक आवे दो हमार। और हम ग्राहक ना होई का? हम तुम्हें रेड़ के पेड़ दिखाई पड़ी थे का? अरे तुमको नहीं पता है बेटा, ग्राहक भगवान होता है। कलुआ रे, तनी चला जाते अगरबत्ती ले आओ तो एक पैकेट, और जलाए के यही केरे मुँह में दे घुसियर, ई भगवान बन के आवा है। ग्राहक भगवान होता है, ई मानित है, उनका नमन करित है हम, लेकिन वही में यहाँ कौनो कौनो राक्षस आवत है, अवघड़ आवत है सारे, उनके का कीन जाए? जैसे कि तू आयो है। ई सार अवघड़ है एकदम से, एकरे हियाँ तो ले ही लायक नाई है। ई सार ग्राहक कम चंडाल ज्यादा लागत है। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए, ये सरऊ जौन है 2 रुपया मटका है। केरा कैसन दिहो भैया? 60 रुपया दर्जन है केरा। मैडम, तू हमरे दुकानी पे यहाँ रोज आवत हियो, लेकिन कुछ लई नाई जात हियो। लई जाई थे भैया तोहरे दुकनिया पे से, लेकिन तू ध्यान नाई देत हो। बड़के बप्पा, हम्मे तो ई चोट्टी लागत ही, तब भाई यही मेर बोली ही कि हम रोजे आई थे और तोहरे यहाँ से लई जाई थे, लेकिन हमसे जान नाई पावा जात है। भैया बहिनी, केला सस्ता होई गा है और खरीदे के होई तो कमेंट जरूर किहो, और वीडियो पसंद आवा होय तो वीडियो का लाइक कर दिहो और चैनल का सब्सक्राइब कर दिहो।